का सेठ जी, राम राम। राम राम भैया, राम राम। का तो सामान चाहत रहा? हाँ, बोला, कौन सामान चाहिए? लिखा। अच्छा, लिखा पड़ी का? ज्यादा सामान है का हो? हाँ, समनिया ज्यादा है। अच्छा, अच्छा। हाँ, बतावा, का सामान चाहिए? 3.5 पाव चीनी। 3.5 पाव? हाँ। 3.5 पाव। हाँ, और बताओ। 2.75 किलो दाल। 2.75 किलो दाल। कान 4 किलो ले लेता ना? ना, 4 किलो ना, बजट ना है। हाँ। और बतावा। 100 ग्राम हल्दी। 100 ग्राम? अच्छा, 100 ग्राम हल्दी हुई है। और? 5.5 बट्टी साबुन। 5.5 बट्टी साबुन? हाँ, 5.5 बट्टी। मर्दवा, आधा साबुन थोड़ा और 5.5 बट्टी ना, या तो पाँच बट्टी ले, या तो छह बट्टी ले। अरे, अरे, लिखा, लिखा, हम बतावत ही। अब कैसे दे जाई, अब बतावत ही। अरे, ऐसे कैसे लिखी जब? अरे, लिखबा। चला, चल लिख देते ही। 5.5 बट्टी साबुन और? 4.75 किलो शैम्पू। हाँ, फिर वह बात कइला यार। 4.75 किलो शैम्पू, कहाँ किलो में शैम्पू मिलेला यार? अरे, 4.75 किलो निरमा। फिर वह बात, 4.75 किलो कहाँ निरमा आवेला? आवाला। कहाँ आवेला? हमारे पास ना है, दूसर बतावा। देखी कैसे हो। और बोला। 125 ग्राम लवांग। 125 ग्राम लवांग? हाँ। अच्छा, 125 ग्राम लवांग। हाँ, और बोला। 0.75 ग्राम कपूर। 0.75 ग्राम, 0.75 ग्राम कपूर। और? अब मसाला लिख लिया। मसाला कौन? खड़ा मसाला चाहिए, अलग अलग हम बतावत है। अच्छा, बोला। 3.25 किलो धनिया। 3.25 किलो धनिया? हाँ। पार्टी उर्टी का, लंबी पार्टी है का? हाँ, हाँ। अच्छा, 3.25 किलो धनिया। और? और लिख लिया, का रहल है? हाँ, जीरा। जीरा? हाँ। हाँ, जीरा कितना? 1.25 किलो। 1.25 किलो। कुल सवा सवा रही? हाँ, वो अच्छा। ऐसन बतिये है ना। अच्छा, 1.25 किलो हुई है, मान के चला। और? जायफल लिख लिया। जायफल। हाँ। बतावा। वो जायफल लिखा, का नाम है? 0.75 ग्राम। 0.75 ग्राम? हाँ। 0.75 ग्राम कैसे लिखी जाई? चला, ऐसे लिख देते। हाँ, और बोला। तेज पत्ता लिख ले 50 ग्राम। तेज पत्ता 50 ग्राम। दालचीनी लिख ले 1.25 ग्राम डिब्बा। दालचीनी तो बोल ले आला। दालचीनी बोल ले आले, वो तो चीनी है, वो दूसर सामान है, ये मसाला अच्छा, अच्छा, दालचीनी मसाला। हाँ। दालचीनी कितना? 1.25 ग्राम। 1.25 ग्राम? हाँ। 1.25 ग्राम, हाँ, बस। और लिखा है, अभी बहुत सामान है। ये दादा, और बतावा। और का बतौले रहल है? हाँ, ललका मिर्चा लिख लिया। अच्छा, ललका मिर्चा कितना? 3.5 पाव। 3.5 पाव, अच्छा, 3.5 पाव होइ गया, हाँ, और? 3.25 पाव होइ गया? 3.5 पाव। 3.5 पाव ना? और का कुछ भुलात है? चला, अच्छा, ठीक है। अदरक उदरक ना चाहिए? अदरक भी मिली? नहीं, हाँ। सोंठ, सोंठ देखा, हाँ, याद आई। सोंठ? हाँ। हाँ, सोंठिया कितना? लिखा सोंठ। हाँ, कितना? 3.5 किलो। 3.5 किलो? हाँ। सोंठ 3.5 किलो, हाँ। लागत है लंबा पार्टी है। ना, ना, गाय बच्चा दे लिया, सोटौरा बनावत। अच्छा, 3.5 किलो। हाँ। चला, ठीक है, वही है। कई दिन खाए थे ना। हाँ, हाँ, काहे ना। हाँ। वही है। इलायची लिख ले आवा? ना, इलायची ना लिख ले, लिख दी? हाँ, इलायची लिखा। हाँ, इलायची कितना? 225 ग्राम। इलायची 225 ग्राम? हाँ। चला, ठीक है, 225 ग्राम हुई। और? छोटी इलायची रहल, बड़ी इलायची लिखा। बड़ी इलायची? बड़ी इलायची अलग लिखा। अच्छा, ठीक है, बड़ी इलायची हुई है। बड़ी इलायची कितना? बड़ी इलायची रहे 3.5 पाव। 3.5 पाव? हाँ। अच्छा, वही है। और? और कुछ तो ना भुलात है। सोच लिया, सोच। अरहर के दाल लिख ले हवा? नहीं, अरहर के दाल नहीं। अरहर के दाल लिख ले 25.5 किलो। 25.5 किलो? हाँ। वो खियाओ बे का जानवरवे के? ना, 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 जानवरों के साहनी देवे के। अच्छा, अच्छा। नहीं, ना खड़े, ओके, उसने पड़ी। अरहर के दाल 25.5 किलो? हाँ। अच्छा। और? मटरी लिख ले। मटरिया कमे रही। मटर की दाल कितना? 2.25 किलो। 2.25 किलो, 2.25 किलो, किलो। बस? हाँ, ठीक है। वही है? छोटी बड़ी फिर चल जाई। अच्छा। जोड़ी लेई, कितना बा? हाँ, जोड़ ले, नहीं तो मान ला कुछ सामान निकाल के धरा, अब हम आइब तो नहीं, जोड़ कुछ सामान लेवे थे ना। अच्छा, तो ठीक है, जा तू लौट के आवा। हाँ। और हम समनिया निकलवा दे, जोख ओख के धैले रहा। हाँ, ठीक है, जोख ओख के धैले कहीं जल्दी रहा, तनकी और बहुत। कितना देर में अइबा? बस आधी घंटा में आओ। अच्छा, ठीक है, जा, जा। ठीक है? जा, ठीक। आज तो बढ़िया कमाई होई गे। ऐसे ग्राहक आई जाए चार ठौरी ना, तो एक ठे हवेली खड़ी कर दे हम एक महीना में। चला, हमहू चलत हई और जाई देखी भेजी कौनो दुकनिया पे। आवे, हमहू चली खाना वाना खाए ली, बड़ा देर होई गया। काहे भैया? काहे भैया? दुकानदार ना है का? हाँ? दुकानदार ना है का? अरे, हमहू दुकानदार है भैया। अच्छा, ये सामान लिखवा के लाले, देखा निकल ले। अच्छा, अच्छा। हाँ। देखत है। कौने वर्ड में लिखले हैं, कुछ समझे में ना आवत है। अरे, हम लिखवा के गए लिए सुबह में। हिंदी में लिखले कि इंग्लिश में लिखले कि उर्दू में कि फारसी में, कुछ समझे में ना आवत हमरे। अरे भैया, वो बनिया के लिखाई ऐसे होबे करे ले। अरे, हम तो सब परेशान है। हाँ। ओके पता नहीं के डिग्री दे रहल है। अब भाई, इतना हम ना जाने, लेकिन तो समझ गया। अरहरिया इंटर कॉलेज में पढ़ल है, उखड़िया इंटर कॉलेज में जौन है पेपर देहल है। अरे, वो तो सही है, तो समझ निकारत है, जो लिखल बा निकारा। ऐसा ना भैया ना, हमरे कुछ समझ में ना आवत है का और का। 2.75 किलो दाल ही तो समझ में आवत है, हल्दियो समझ में आवत है। हाँ। ई साबुन जौन है, काट के गई है कहाँ आरी लेके? अब ये हम ना जाने तो लिखले हैं, दी हैं। एक काम करा भैया ना, हाँ। वो आई तो इसलिए। हाँ, हमरे समझ में ना आवत भैया। अपने दुकान में बैठ जाए। अरे भैया, बैठ जाए ले, लेकिन का करे भैया, तोहरे बस के नहीं रहा, ना बैठा करा। ए भैया, तंगे हम कम पढ़ा लिखल है। तो कम पढ़ा लिखल है, तो का करे दुकान में बैठ के पढ़ा लिखल बैठा दे। अरे, तो इतना थोड़ी गड़बड़ होके लिखे के चाही। हाँ। हम तो बहुत परेशान है। ना तो 5,500 पैसा हमें दे, हमें ही बैठी। ना भैया, इतना बैलेंस ना हमरे पास है। हाँ। एक काम करा ना, हाँ। तनके बैठ ला 10 मिनट में, अब 2 मिनट में आवत होई। नहीं, देख, हम बैठम ना। ना बैठबा? इतना टाइम ना है, निकलवा के धैले रहे, हम आइए अब कुछ चक्कर। चलो ठीक है भैया, जा तब। ठीक है। हाँ, हम तो परेशान है, ओसे का कही, कुछ समझ में ना आवत, पता न का लिख देला। बहुत दिमाग खराब कर देला हन। एक दिन उठाए लाठी, इतना लाठी मार देब कि उनके जब ना नल्ली फल्ली छटक जाई। बहुत दिमाग खराब कैले हैं।